अरे दीदी, आवा बैठा, तुम एक ठे बात बताई। अरे दीदी, आज हम रिचार्ज करावे गए मोबाइल में, दजा कुछ रिचार्जवे जर गया रहा है। दुइ दुकाने गए वहाँ रिचार्जवे ना, तीसरे गए तब है। अरे दीदी, इतना चोरी उधिरान बा, तू कुछ जानत हो कि नाई? नाई बहिनी, हम कुछ नाई जानते। अरे इतना चोरी उधिरान बा, अपने अम्मा के यहाँ फोन के, हमरे अम्मा कहत रही हैं कि ड्रोनवा ऐसा रतिया में उड़त है, चार चार, पाँच पाँच ठी, 20-20 ठी उड़त है। कोनो भैंस खोल लाई जात है, कोनो बकरी छगड़ी खोल लाई जात है, ऐसा घर में आई जात है, जैसे लाई जात है, पेंटा बहा जात है। अम्मा कहत रही, पेंटा डंडा लेके हम लोग दौड़ी थे, फिर अपने बुआ के यहाँ फोन किए, तो कहती हमरे के यहाँ पचासन ठी आसमान में पूरा उड़त है। अरे बहिनी, का कही, एकदम तू जान ले, एकदम सतर्क रहियो। अच्छा, ठीक बा बहिनी। हाँ, रति तू देखतू नहीं का? कौन चीज? ड्रोनवा उड़त है अपना वो यहाँ। कहूँ टिप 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 यहाँ वही, कहूँ वहाँ टिप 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 होई, से ललकी पियरकी जुगुर जुगुर कुल जलत ही। तू ना देखतू कहूँ? नाही बहिनी, हम कुछ तू सजइया सोई जाबू तो का देखबू? ऐसा ललकी वहाँ जलत ही, पियरकी वहाँ जलत है। फिर अपने मौसी के यहाँ फोन किए, मौसी कहत रही है, छगड़िया खोल ले जातिन, भैंसिया जैसे लग जा कर तुरंत कुल हल जातिन। तो हमें लोग जा, कहत रही, हमें लोग जाए थे, दौड़ दौड़ जाए थे, तो डंडा लाठी लेके जाए थे। अरे का बताई, इधर मोट मोट कुल रहतिन सारे, कपड़ा बान्हे रहतिन, अपने गाँव में आए रहे हैं। और कहते हैं पहरो लगाओ पड़ता, रतिया भर सब पहर लग, केहू वहार सोई तो केहू वहार पहरा लगाए, और बस वही तो वह पहर, रतिया भर पहरा लागत है। अपनो यहाँ तो आ रही ना कलिया। जनता ना रहे बहिनी, लागत है हमें सझमे हम खा सूती जाइत है। तू रोज सझमे सो जात हो, गाँव आ रही ना, सब लाठी डंडा लेके रपटाए रहा, तू अपने छत पे चढ़ के देखा करा। तू ठूस के सोई जाबू बस, और तोरे कोनो काम नाहीं रहत। खाली टिप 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 घर में बैठ के मोबाइल चलाओ और सोई जा, बस एक ठे तोरे काम रहत है। छत चढ़ के देखियो आज। अच्छा बहिनी, आज हमहू चलते ही चढ़ के आज लगते रहा। हाँ, बहुत सतर्क रहू तू, बहुत सतर्क रहू, जान लियो। बताई दू बहिनी, तू बहुत नीक किहू, नाहीं तो हम सझमे खाए सूत जाइत, हम कुछ जानी पाइत गौवा में कौन राजनीति होत बाटे। हाँ, बच के सुन, तार गटइयो काट ले जाए जन पहिने। अच्छा बहिनी, हम नाहीं जानत रहन है। हाँ, कुल निकाल के सोयू। गटइया में हम कपड़ा बांध के सूतब बहिनी। हाँ, हाँ, कपड़ा बांध, नहीं, कुल तो निकाल के तब सोयू। निकारे सूतब, लेकिन कपड़ा लपेटे रहब, अगर मरिहे तो हमरे कपड़ा में पहिले लागी तो हमार अखिया तो झक्क से खुल जाई। हाँ, हाँ, ठीक बा, तो चढ़ के देखियो। आज बहिनी पक्का बा हम लखब। हाँ, जो ना सोई जाऊ। और लड़कन पड़कन के अपने तो हम कुल घर में सुताए, लड़कन पड़कन के एक ठी बहरे ना छोड़ब। हाँ, केउ दरवाजा खटखटाए तो खोलेउ ना। ठीक बा बहिनी, नाई खोलब, बताए दू, बहुत बहुत तुहा धन्यवाद। हाँ, लाठी डंडा कुल रखे रहू। कुल रख के सोई, चक्कुइयो लेके सोई, नमक मिर्चा धई के कुल सुतब, वहीं अखियन फोड़ देबे लगे अखिया ते कर। हाँ, हाँ बहिनी, ठीक बा, ठीक बा। बहुत बहुत धन्यवाद बहिनी तुहा। हम जाती बहिनी अपने घरे। हाँ, ठीक बा, चला।